जय श्री कृष्णा, राधे राधे। अब भैया का बा ना, गाँव और शहर में एक्कै अंतर बा। शहर के लड़कियन न अगर रच के बड़ा 14-15 साल के भएन न, तबे से उनके पैसा कमाए के भूत चढ़ जाए कि अब हम बड़ा होइ गए हैं, अब हम पैसा कमाबे। अब गाँव में बीसों साल के लड़कियन न लड़के ही रहत हैं, उनके कौनो टेंशन नाहीं रहते, खाए पिए मस्त रही, खेलही कूदही, अपन मौज में रही, उनका अपन बचपन पूरा फुल एंजॉय करत हैं। और शहर में ये इतना बा कि लड़कियन रच के बड़ा भएन तो उनके पैसा कमाए के तुरंत ही होइ जाए कि हम पैसा कमाई, अब हम पैसा कमाए ला होइ गए है। तो यही बिना ना गाँव बहुत अच्छा बा है। कम से कम गाँव में मनई आपन पूरा बचपन बढ़िया से जियत है। जब कमाए ला होत है तबे पैसा कमाए बिना सोचत है। और शहर में तो नान नान लड़कियन ही सोचे लगत हैं कि अब हम पैसा कमाए सकित है, अब हम बड़ा होइ गए। बहुत जगह देखत ही छोटा छोटा लड़कियन पानी पूरी के उ लगावत हन, लारी लगावत हन, और सेव पूरी का का बेचत हन छोटा छोटा लड़कियन। अपने सबके यहाँ वैसन लड़कियन के भाई केहू कुछ कह दे न, कहे न पही। त गाँव के लड़कियन न, उनके आपन बचपन या कुछ नाई बा, उनके बस वो एक चीज, बस पैसा कमाए के बस चढ़ा बा भूत कि पैसा कमाए ले। त ये बिना हमें आपन गाँव ज़्यादा अच्छा लगत है। गाँव में ई सब नाई बा। गाँव में अपने टाइम तक लड़कियन आपन खूब पढ़ें लिखें, ओकरे बाद खेलें कूदें, जब टाइम आए तब नौकरी चाकरी करिहीं। और यहाँ तो कुछ नाई बा, यहाँ नान्हे से सबके बस एक ही भूत चढ़ा बा, पैसा कमाए ले कितना। तो ये बिना भैया अपन गाँव ज़्यादा अच्छा बा।